राम चले बन को तो रोई उनकी मैया, राम चले बन को तो रोई उनकी मैया। राम कहें केवट से पार करो नैया, राम कहें केवट से पार करो नैया। यतना दिन चढ़ गा है, 10 बज गा है, अबे चाह पानी के कउनो घर मा सुनवाई नहीं भई। राम के मर्जी, देखित है कई मिला, जउन है सब गई खेते, यही ठैया बैठे बैठे। और हमरे घर मा तीन तीन मिला है, मुला जउन है कि सबेरे के जूनी चाह पानी की व्यवस्था कइके हमें पियाए खवाए ना दीहैं, हाँ, कि जाई अपन आमे तरे बैठी जाके आम रखाई जाके पी खाए के। छोटकी, ओ छोटकी, मंझली, बड़की, ओ बड़की। का है बुढ़ंचो, चिल्ल गोहार मचाए दे, या भिनसरहिन, भिनसरहिन। नानी हमरे 10 बज गा है, अबे तुमका भिनसारे न है, अबे भिनसारे न, अबे चाह पानी की कउनो सुनवाई नहीं भई। 10 बजे मनइन के घर मा खाना पीना होइ जात है, और हमरे घर मा दिन चढ़े उठत ही तो 10 बजे तक का चाह पानी कउनो सुनवाई नहीं रहते। बुढ़ंचो, जौने रोज हमार नंबर रहत है, वही रोज तुम्हरे सुबेरे से अगियाही लाग जात है। नहीं तो जौन है कि जौन दिन बड़की जीजी के रहत है, मंझिला के रहत है, वही रोज तो जब दीहे दिन चढ़े तब फिर खाबू आए, 12 बजे चाहे मिले तब फिर खाबू, कुछ न बोलबू, एक्को बोल न फूटे। जौने रोज हमार नंबर रहत है, वही रोज इनका भिनौखहिन चाही खाए का। बताओ का खाबू? छान घोट के तुम्हरे ताई लाई, लिलाई दी। का मतलब है तुम्हारा? का मतलब है कि जौन है अबे खाए पिए के जून नहीं भई, अबे खाए पिए के जून नहीं भई, इतना दिन चढ़ गा है। अब भिनसार जब से भवा बड़की जीजी लाग गई गोबरे मा और मंझली जौन यहाँ लाग गए बहारे बटोरे मा, तो हम अपन रसोइया वसोइया सहित के नहाए धोए के खाए का बनवे मा जुटी, तो जौन है कि मुला की नरक कइ दिया थू। जब तक तुम्हरे लगे आए के तुमका समझावे न, तब तक तुम्हरे समझे में नहीं होते। अरे तनिक भी बैठ नहीं सकतू, जब बन जाए तो फिर तुम्हरे लगे लइके अउबे खायू गत के। अब चुप्पे बैठिन रहिउ, हाँ, चिल्लू गोहार ना मचाउ भाई, बनाई लेबे तो लइके अउबे, नहीं मंझली के हाथे पठउबे। जौन है कि नरक कइ दिया थी भिनसरहिन, भिनसरहिन। देखत यह बहिनी जीजी हरु, भला बतावले 10 बजे कउनो चाह पानी के जून रहत है? उठत ही दिन चढ़े 8 बजे थी उठे, उठबे करत ही, तो फिर जौन है बहारी बटोरी, गोबर पानी करी, चौका बासन करी, तब तक मा 9 बजे खुदे बज गई। अब नहाई धोई, तो फिर 10 बजे ताई खाए का बनवे में लगा लगावत ही, 10 बजे चाह पानी बनवत ही, कुछ बोलत ही तो न सुना के चल दिया थी, बोला बेकार है। हमहिन सबके आँखी चढ़ी रही थे, जौने रोज हमार नंबर रहे वही दिन फास्ट काम हुए के चाही, और चाहे जे जौन है कि दिन चढ़े ताई दूसरी जून ताई खाए का बनवे, कुछ न बोला जाए यह घर मा। बड़कई जीजी हैं, चल दी हैं सरिया में तो इतना गोबर उनका हो जाता, इतना गोबर हो जाता कि सारा दिन वो गोबरे बहावत ही। या नहीं कि हाँ अपन जौन पलरा दुई पलरा हाथ है जल्दी से बहाए के आवे, कम से कम सब्जी वब्जी तो कटवाए लिए, वही तो और जेलर चोट्टे नहीं है बड़की जीजी। हेलो, हाँ हाँ बिटिया। नमस्ते अम्मा, उठी गया हस? हाँ हाँ बिटिया, हम भले हैं, तुम भले हस? तुम्हार सास वास भले है, चाह पानी होइगा? हे अम्मा, तुमसे का बताई, के बनाई के दिए चाह है, के बनाई के दिए चाह, यही के ताई हम चाह बनाई बनाई, तब खर्चा हमार लागे, पिए के ताई सब है। चाह पानी बंद कर दिन, ना सास हमार कुछ लावे, ना ससुर कुछ लावे, यही के ताई अपन चाह पानी हम बंद कर दिन। जब हमें पिए के रहा तो अपन दुकानी पे चली जाई, दुकानी पर से पी I थे, भले करी थे ना अम्मा। हे बिटिया, भले करे थे, भले करे थे। जब अपन सास कुछ लावत नहीं, तो कहाँ के हक कहाँ पिए के हैं? कहाँ के हक कहाँ उनके चाह पानी पिए के? अपन तुमका जब पिए के रहा करे, चली जावा करा दुकानी चौरही पे, वहीं अपन पी लेकर लड़कन का ले जावा करा, लड़कन का पियाई दिया करा। हाँ, तो नहीं तो बिटिया हमार जौन है कि चंचेही रह हुआ जा, नहीं जौन है सास ससुर तुमका ना बहुत बिगड़िहैं, बरबरइहैं। जौन है जो चंट रहबू तो केहू के बोले के हिम्मत ना पड़े। ए अम्मा, तुम चाह पानी करी कि अबे नहीं करियो? अरे बिटिया, कहाँ अबे हम चाह पानी करी? तुम्हरे तीन तीन ठैया भौजाई भले की कहा के ताई हैं, लेकिन कि ऐसा नहीं हो सकते कि हाँ, हमें 7-8 बजे चाह पानी कबो मिल जाए। रोजे बियर हुआ थे 10 बजे के पहले तो कबो चाह पानी के नावे निशान नहीं रहते यही घर में। हे अम्मा, तो फिर जौन है कि हमार लड़के बच्चे हैं 10 बजे तक झुरई हैं, हैं? 10 बजे तक झुरई हैं, यही कि ना जब भौजाई ये करी हैं तो भला बतावा ले, हमार लड़का 4 बजुआ खाए वाला, उठा थी टटकिया लाई लाई के रसोइया पहुँचा थी, जौन है कि हम बासी धरे रहे भिनौखइन खवाए दी थे, और तुम्हरे हियाँ जौन है कि लड़के हमारे 10-10 बजे तक का जो भुखानिन रही हैं तो लौट के आई हैं जाओ, तो हमार सास का कहे हैं कि लड़के झिनगा नहीं होई गए, कहे कि ना कहे, जौन है कि हे बिटिया, तुम चिंता ना करा, तुम चिंता ना करा, तुम्हें भौजइयन की आदत हम सुधार देबै। जौन है कि जो लड़कन की आदत भिनसारे खाए के है 4 बजुए, 4 बजुए उनका खाना मिले के चाही, चाहे जहाँ से मिले। हे अम्मा, यस तो ना हुए कि हम आए तो भौजइया चली जाए अपने अपने मायके। का जनी बिटिया, या बात तो हम सोचबे नहीं भई। बात तो फूरी नहीं आए। का जानी तुम आओ तो नैहरे न चली जाए भौजइये तुम्हार, बड़ी चंट यहाँ तीनों के तीनों। हे अम्मा, अच्छा ऐसा कर तुम, जौन है कि तीनों से पता लगाए के बताओ तो फिर हम आई। नहीं हमरे आए न कौनो फायदा, जब हमें खुदे बनाए के खवावे के पड़ी सबका, तो हमरे आए जाए कौनो फायदा है। अच्छा हे बिटिया चमेली, जौन है कि चंपा दीदी लगे फोन कइ दिया तू, कहि दिया तू अम्मा के बोलउवा है, जौन है कि अपन लड़कन बच्चन की छुट्टी पड़ी है, घूम जाती, हमहू देख लीत, जौन है कि नहीं स्कूल खुल जात तो आवे के रोजी नहीं होती, और हियाँ कौनो चीज की टेंशन फिकर करे की जरूरत नहीं है, भौजइये तुम्हार रही है तो हइये, और जो है मइके जाए का सोची है तो फिर हम तुम्हें बताए देबै। हे अम्मा ठीक है, हम अपन चंपा दीदी से तो कहिन देबै, लेकिन कि तुम्हार जौन काम है पहले वा करा, पहले जौन है तीनों भौजइयन से पता लगाए के हमें ताई फोन करा कि जौन है कि आई है तो ना, नहीं तो पता लागे हम आई और भौजइये अपने अपने मइके चली जाए। अच्छा अच्छा ठीक है, ठीक है, फौरन पता लगाए के तुम्हारे ताई फोन करी ताई, तब तक तुम अपने चंपा दीदी से बतलाए लिया। बात तो सही नहीं, अब हमार बिटिया अपने ससुरे में बनवत खवावत सबका, हियहू बनवे खवाए तो बहुत भाई खराबे रहे। जौन है कि देखी जौन है अपन छोटकी के तो सुनिन है बियाह परा है अगले महीना में, तो अब की महीना में चाहे वह के नवे जाब ठिकाए, सोचे कि जौन है अगर अब की चली गई तो अगले महीना में ना अम्मा जाए दी है। चली देखी, और बड़की तो जौन है कौनो नैहरे में पुछत्ता रहे हैं नहीं, केहू कबो आवत जात तो है नहीं, देखा वहू मिनहा कई दे जाए के ताई। हमार जतनी सखी सहेली हैं हमरे ससुरे में, सब अपने अपने मइके जाती हैं। अब जौन है कि हमार अम्मा बापा तो है नहीं ना, भौजाइन के राज है, और भाई भौजाई तो अब हमार पुछत्तर है ये नहीं है, हम जाबे का करे करी। नहीं अपन अगर हमार भौजी एक्को चक्कर फोन करे होती कि हाँ दीदी जौन है कि लड़कन के छुट्टी होइ गए हुए तो अपन चली आवा दो चार दिन के ताई, जाए तो जरूर कह के। अब बिना बोलाए जाए में नहीं नीक लगते, कबो पुछत्ता तो है नहीं, न कबो आवे न जाए, न कबो फोन न फान, जौन है कि जाबे का करे का करी। अरे बड़की गोबर पानी करत है, होइगा गोबर पानी? हाँ अम्मा, गोबर पानी होइगा है, जौन है कि लाई चली अपन छहरे में बांध दी, मारे घाम के होइगा है तो चारा वारा चलाए दी। अरे हम या कहत रहीन जौन है कि अपन लड़कन के छुट्टी परी है, देखा कई रोज 10-12 रोज बीती गवा, अब यही 20 दिन बचा है, अपन मइके वइके जाए के हुआ तो जा हो आओ जाए के, जौन है कि नहीं हमारो तबियत पानी अबे ठीक है, कौने रोज हमार स्वास्थ्य बिगड़ जाए कौनो पता है नहीं। हे बहिनी हरी देखत यह सीधा सीधा माँ सास हमसे आए के कहत यहाँ मइके जाए का, यह दिना जल्दी से केहू के सास नहीं कहती, मुला करबे का करी, हमार जौन है नैहरे में केहू पुछत्तर है नहीं जाए के करी का, जौन है कि अब हुआँ जाए यह कहती वह कहती भटके से भले है अपने ससुरे में रहे, अपन करे अपन खाए चाहे थोड़े खाए, जौन है कि अरे नाही अम्मा, हम ना जाबे मइके वइके, जौन है कि मइके का जाई अम्मा, जनबे करत हमरे मइके के हाल। ठीक है, ठीक है, बात तो हम जनबे करे थे, मुला कि हमार फर्ज रहा कहे के अपन हम कह दिन, हम कहिन या ना हुए कि हाँ हमार पतोहिया सोचे हमार अम्मा कबो मइके नहीं जाए देती, यही के ताई हम कहिन अपन कह दी, जौन है कि अपने जाए के होए तो जाइए, नहीं तुम्हार या घर आए करो खाओ यहीं। ठीक है अम्मा, हम जानी तुम हमें सबका बहुत मयात हो। अच्छा हे अम्मा, चलो चलो, जौन है कि नहा धो और हम आए रहे हैं बहिन। या बुढ़ांची जौन है सबेरे सबेरे हमारे दिमाग खाए लिए थे, जौन है कि जौने रोज हमार बारी रही खाए पिए का बनावे का, वही दिन का भिनौखा ही जही भिनौखा ही। अब दाल चाउर चढ़ाए ही और जौन है इतनी बेर हो गया, सोचे थी का चाह पानी बनाई। कई रोज से या छोटकी से बड़की से कही थे कि तनिक हमरे मूड़े में तेल ठोक दे, तनिक हमरे मूड़े में तेल ठोक दे, अमंगिया अमंगिया लगाए दे। मार जौन है मूड़ चटका करत है, तिये सब यह के ताई एको चूरी ना ओनाई है। मूड़ी चटका करी तो हम का करी है? हमारे तो मूड़ी चटका करत है, जौन है कि हमार कबो मींजी हूँ। हम तुमका कुछ कहित नहीं है, हमरे विषय में बोलन तबे भले में रहबू। हाँ छोटका, जौन है कि अबे हमरे इतने तेज के गुस्सा ऐसे न लागे है, अब हमका ज्यादा गुस्सा न देवावा। हमरे गुस्सा लागे है, एक तो बुढ़ंची सबेरे सबेरे के पहर हमार दिमाग खराब कर दीस, ऊपर से तुम यही ठाई बैठ के बिना फर्जी वाला परपंच कर रही है। अरे छोटकी मंझली, का करत है, खाए का बनावत है? जौन है कि का चढ़ाए हस, अपन दाल चाउर चढ़ाए हस, दाल चाउर बनाए ले, बस रोटी वोटी ना बनाए। काहे का बुढ़ंचा रोटी पानी ना बनउबे? रोटी ना बनउबे, रोज तो रोटी के ताई मारे चिल्लो हार कह दिया तो कौनो दिन नहीं बनते तो आज काहे नहीं रोटी ना बनउबे? जौने रोज तो खाए का बनावे का हमार बारी रहते, वही रोज तो नहीं का तू आज रोटी पानी ना बनाऊ, आज रोटी पानी ना बनाऊ, आज बहुत मयानी है इनका। अरे हम तुमका दू मिला के या कहत रही कि मान लिया बे, जौन है कि जूड़ है, दाल चाउर बना हुआ खाए पी लिए जा, हमहू खाए पी ली, जौन है अपने अपने मायके चली जा तू, सब जनी के छुट्टी पारी यह लड़कन के, जौन है नहीं चार दिन में स्कूल खुल जाए तो मायके ना जा पाऊबू। बात तो सही है, मौका तो बढ़िया मिला है, बुढ़च्ची अपने कई दिन से कहती है जाए के ताई, मुला जाई का करे का, अपने भाई भौजाई हन का, जौन है कि तीन तीन ठैया भौजाइयाँ, सबका बनाई खवाई तो जाई। यहसे भले जौन है जाबे ना करी। उनके भला बतावल पाँच पाँच ठैया लड़का है तीनों मिला के, अब जाई उनका सब जने का बनाई खवाई, भौजाइन का बनाई खवाई। यहसे भले जौन है कि हमरे घर में एको मनसे दुहे है ना कुछ, सब तो शहर में है, जौन है कि अपन हम तीनों मिला एक एक दिन बनाई खा ली थे। नैहरवा में तो अपने जाबे तो रोजे बनावे का पड़े हमका, यहसे भले जाबे ना करी। हे अम्मा, हम तो ना जाबे, जौन है कि हमार भौजी भैया हरे सब ने दिल्ली गा हैं, घरे में केहू हइये नहीं है तो जाबे का करे का करी। हमहू न जाबे बुढ़च्चा अबे, जौन है कि अगले महीना हमरे भाई के बेटवा का मूड़न है, तो जौन है हमार भैया कहे हैं कि आपन दीदी तू आयु एक महीना पहिले से, तो हम अगले महीना का जाबे, यह महीना में अबे ना जाबे, नहीं जौन है बहिने से चली जाबे तो तुम मूड़न के दिन हमका जरूर बोलवाए लेबू, अबे हम जाबे न करबे। अच्छा, अच्छा, अब तुम्हार सब जनी के जौन इच्छा होए, हम तो कहेन कि आपन जाए कहि दी अपन तीनों मिला से, जो जाए के होए तो चली जाए, नहीं यही कहिहैं कि छुट्टी परी रही, तब वो हमार सास हमें कहिस नहीं मइके जाए के ताई, यही के ताई कहिन। अब जौन तुम्हार सब जनी की इच्छा होए वही करा, हमें का, हमार जौन फर्ज रहवा कहिन। ठीक है, अच्छा, अब रोटी के जो मना कर दिया तो रोटी वोटी ना बनउबे, अब जौन है दाल चाउर सब केहू खा लिया जाया। ला, अपने चमेली लगे फोन कइ दी, बताए दी कि हाँ, तुम्हार एको भौजइये जाए के ताई राजी तैयार नहीं भई। अपन जौन है चंपा बहिनी के लइ लिया और तुम जौन अपने लड़कन बच्चन का लइ लिया, वो पहुँचा है के। हेलो, हाँ बिटिया चंपा। हे अम्मा, कब से निहारित है कि अब के अम्मा फोन करत ही, अब के अम्मा फोन करत ही, बहुत बेर कइ दिहे। अरे बिटिया, अब तुमका हम का बताई, अब जौन है तुम्हार भौजाई एक ठैया सरिया में रही ही, दो ठैया घरे में रही ही, तब अपन गइन हम जहाँ हरहा गोरू रहत हुआँ गइना, और फिर आइन देखिन इनका दोनों के, दोनों घरे में रही ही, तो अपन दोनों जगह से जब होई के आइन, तब तुम्हें लगे फोन करिन, दोनों से, तीनों से जौन है कहिन मइके जाए के ताई, एको तैयार नहीं भई बिटिया, जौन है एको ना जइहैं, और का जइहैं, एको मिला केहू पूछत्तर है जौन है मइके में। हमरे बिटिया जौन है दुलारी बलारी है, सब जनी थोड़ा दुलारी बलारी है तुम्हारी सबकी तीना, जौन है कि, अच्छा हे बिटिया, जौन है कि दू बहिनी चली आवा और लड़कन वड़कन का लइके तुम्हार भौजाई हरी है खावा बनावे के ताई। अच्छा हे अम्मा, वा तो बात ठीक ही नहीं है, हम दू बहिनी चली आवे लड़कन बच्चन सहित, लेकिन कि भौजाइन का आर्डर दे दे कि नीक नीक कुछ बनाए रहे, दाल चाउर रोटी तो पक्का है ना खाबे, जौन है कि अपन पूरी सब्जी खीर ये सब बनाए रहे नीके नीके। और का अम्मा, जौन है कि ये सब चीज दाल भात तो अपने खिया खाई थे, जौन है कि मायके में जय दिन रहबे तय दिन नीके नीके तेलाउस तेलाउस चीज खाबे। अरे हे बिटिया, तुम वह के चिंता न कर, जौन है कि हम तुम्हरे भौजाइन का आर्डर दे दी थे नीके नीके बनवाए का। अच्छा धई दे फोन, अपन तैयार हो जा दू बहिनी, लड़कन का लइ ले चली आओ जल्दी जल्दी जूड़े जूड़े। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई। आउ का बिटिया, तीन तीन ठैया भौजाई हैं, तबो सुख चैन ना रहे तो बेकार है आए। बड़की, ओ बड़की, मंझली, छोटकी, हियाँ आओ फौरन हमरे लगे। अरे काय आए अम्मा, भिनसारे भिनसारे जौन है कि चिल्ल गोहार मचाए रहू और सारा दिन अब जौन है चिल्ल गोहार मचाए, या जौने रोज भिनसारे भिनसारे चिल्लाए दिया थू, वही रोज सारा दिन खराब कर दिया थू। का है? यह देखा नानी हमारे, यह देखा तनी कि हम बोल नहीं दीत कि सब जनी के चिल्लावे जनात है जौन है कि अब कौनो चीज बतावे के कौनो काम धंधा बोलाए ली तो फिर जौन है चिल्ल गोहारे मचाए ही। अच्छा, अच्छा, काम धंधा के ताई बोलाए है, का चीज जौन है करे खाए, बतावा तो। अब ये छोटकी मंझली अउबे ना भई कि अपन एक सीता बता दी, तीनों मिला के काने पर जाती आवाज, जौन है कि तुमसे एक चक्कर बताई, उनसे दू जनी से एक चक्कर बताई। हे अम्मा, तुम वह के चिंता ना करा, तुम हमसे बताए दिया, हम जाई थे बहिन, अपन मंझली छोटकी से बताए देबे जौन कुछ बताए रहबू। अरे अब तुमका हम का बताई, बात यही रही ही कि आज हमार जौन है तीन चार ठिया सहेली सखी आई हैं दुपहरिया में, तो फिर अपन जो अब दुपहरिया सतहरिया आई हैं तो नीके नीके चीज के व्यवस्था तो कराइन के चाही, काहे से कि हमहू सब कबो उनके घरे जाई थे तो नीके नीके उनकी पतोहिया बनाए बनाए के खवौती हैं। तो अपन तीन तीन मिला हा, ई ना हुए कि हाँ तीन तीन पतोहिया सुपनखा के रही तब न बनाई खवाई। अपन नीके नीके जा पूड़ी बनाई जावा, खीर बनाई जावा, सब्जी बनाई जावा, कचौड़ी पकौड़ी सब कुछ बनाई जावा। हे अम्मा, अपने हियाँ सब जनी खाए खाए के तो अउबे करिए, अपन शरबत वरबत बनाए के दे दिया बे, इतना कि गर्मी में तेलाउस केहू खाए के मन नहीं कहत तीन को भाई। यह देखा, यह देखा नानी का हमरे, हमार आज्ञा तुरंते टाली, जौन है कि अरे खाए के आई है तो जौन है गर्मी के मारे केहू खाइन का ना खाए, शरबत वरबत तो पियबे करू, फिर बादी में यहू सब दे दियो खाए पिए के बनाए रही। चलो अच्छा अम्मा, जौन तुम कहा थो ठीक है, जात ही फिर अपन तीनों मिला मिल के बनाए लिए। हाँ, तो नहीं तो बड़ी बेर हो जाई, एक मिला बनाई है तो। का जनी कहाँ सखी सहेलिन के रोजे नेवते रहती, गर्मी में परेशान करती हमें लोगन का। बढ़िया पाठ पढ़ाए दी न कर बहिन, सही सही बता दी तो बात का है। जौन है ये हमार बड़की, तुरंते मिनहा कइ देते कि हमार बिटिया आवत है चंपा चमेली, तब तो जौन है राजी ना होते बनवे के ताई। नमस्ते अम्मा। नमस्ते, नमस्ते हमार चंपा चमेली, आवा, आवा, बैठा। हे बिटिया, जौन है कि सब हमार नाती नातिन कहाँ गए? हे अम्मा, तुम्हारे सब नाती नातिन लइके आवत रहिन, तुम्हारे के लड़के रास्ता मिल गए। अब सब दोस्त सहेली हैं, जौन है कि तो फिर सब लड़के बोलाए लइ गए। जैसने देखे गोलू तोलू हरे आवा है, अवन स्वीटी हरी आई, या सेजल हरी, सब आई उनके सखी सहेली, उनके दोस्त सब बोलाए लइ गए। रास्ता में जौन है कि खड़ा रहे हैं, वहीं से बोलाए लइ गए, यहाँ घरे ताई पहुँचाई नहीं दे। हम कहीं चले अपन घरे में, हमार भौजाई नीके नीके बनवती है खाए पिए, लड़कन से कहीं चलत जा, लड़का मामी बनवती है खाए पिए, तो फिर जौन है अब सब कहे लागे कि चले हमरे खिया खाए, चले हमरे खिया खाए। तो हम कहें चला भाई मामा खिया आवे हैं, अपन जेहिन खिया खाए लिए, कौनो बात नहीं, सब अम्मा गए इधर उधर खात पियत होइहैं। अच्छा, अच्छा, या बात तो भले न करे, जौन है कि अच्छा, हाँ, तुम्हरे भौजाइन का आर्डर दे दे यही, अपन नीके नीके पूड़ी, सब्जी, खीर सब कुछ बनावत होइहैं। और जौन है कि बताइन हमार सखी सहेली आई हैं, तुमका दू जनी के नहीं बताइन कि हमार बिटिया चंपा चमेली आई हैं, नहीं एक्को बनवे के ताई राजी न होती। जौन है कि देखा बने ले हैं तो बहन लई लइके आई हैं। अरे मोरे माई रे माई, देखत है बुढ़ंची के कलाकारी, कौनी ती ना हमका तीनों मिला के बुद्धू बनाइस। देखत हा, देखत हा, हम माजा मंगाइन, स्प्राइट मंगाइन, ड्यू मंगाइन, सब कुछ। जौन है कि बुढ़च्चो के सखी सहेली आवत यहाँ है, जौन है कि अपन दई दिया पी ली है। और हम या नहीं जानिन कि चंपा चमेली का बोलाए हैं, झूठ बोलत यहाँ हमसे तुमसे। हे बड़कई जीजी, बड़ी चालाकी से बुढ़ंची जौन है हमसे तीनों मिला से या पूछ लीस कि मइके तो केहू न जाए, जौन है कि या चंपा चमेली कहे रही होइहैं कि भौजइयन से पूछ लिया मइके न जाए तबे आई, जौन है कि नहीं खुदे बनावे खाए के परी तो फिर न अउती। यही के ताई बुढ़ंची जौन है हमसे सबसे झूठ बोलिस और सबसे जगही जगही जाए जाए पूछिस कि जौन है केहू मइके तो न जाई, और जो हम सबे कहि दीन कि ना जाबे तो फिर अपने बिटियन का तुरंते बला लीस चंपा चमेली हन का। बहुत दिमाग लगाइस या जीजी। हे भौजी, जौन कुछ लइके आई है स्प्राइट माजा, हमका बहुत नीक लागत है, बहुत पीत है, हमें बहुत जूड़ जूड़ रहत है, पिए में बहुत नीक लागत है। जौन है कि एके साथे तनी के अपन समोसा मंगाए दे हो तू, तौरे मजा आए जाते। और मंगाए है कि दुइये बोतल मंगाए है, जौन है जानतू नहीं कि तुम्हरे नंदिन के आठ आठ ठैया लड़का है, जौन है कि एक बोतल तो एक ठैया साफ कइ दे। और मंगाए लिया ना मंगाए हो, फ्रिज में लगाए दिया बहिन, लड़का हमारे खेलत है, खेल के आई है तो फिर दे दू एक एक बोतल पकड़ाए दू, सब पी गई हैं। या बुढ़ंची के सारी चाल हमें समझ में आए, सारी चाल। हमका सबका बड़े बढ़िया से बेवकूफ बनाइस, चंपा चमेली का बोलाइस, जौन है कि। अच्छा हे पतोहियो, अब जो लइके आई यहाँ खाए पिए के ताई तो हमरे बिटिया इतनी दूरी से आवत यहाँ घामे में, दिया खाए पिए के लइके निहारत यहाँ ठाढ़ी होई के। हाँ, हाँ, अम्मा, अब लइके आई है, जब सब कुछ बनाए नहीं, तो फिर दिया तो है ये मुला, जब चंपा चमेली का आवे का रहा, तुम हमसे सबसे बताए दिए हुआ तू, का वहाँ हम सबे कुछ कही तो जौन ऐती ना करियो। अरे जीजी, साइड अपने अपने मायके चली जाई तो फिर, जौन है कि एक ताई तो बुढ़च्ची चाल चली सा हमसे सबसे। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई। नैहर के सुख चैन भौजी बड़ा नीक लागई, नैहर के सुख चैन भौजी बड़ा नीक लागई। देखत यह बहिनी जीजी हरियो, देखत यह आए आए के हमरे खोपड़ी पे मडरात यहाँ दुई दुई ठैया चंपा चमेली, जौन है कि छुट्टी ना हुए तबे भले रहे गर्मी में। अब इनका रोजे वही पूड़ी, कचौड़ी, सोहारी चाही, ना खइहैं हाँ की दाल, चाउर, रोटी, सब्जी, कबो सिंपल खाना खाए लिए। ऊपर से अब बुढ़च्ची जौन है कि हमसे सबसे पहिले मन लइ लिहिस कि मइके जाब कि ना जाब, फिर अपने बिटियन का बोला लिहिस। अब बहिनी हरी आई है तो बनावे खावे का तो परबे करी। तुम्हरे सब जनी के नंदे हरी आई है, बहिनी हरी आई है, टहल वहल करत ही कि नहीं करती? हमार तो बहिनी हरी एक्को टहल नहीं छूटी, चाहे हुए चाहे परी रहे, चाहे बीमार होइ जाई चाहे जौन होइ जाई, मुला करे का हमहिन का परत है। अच्छा हे बहिनी जीजी हरियो, फिर अपन भाई अब इनका सब जनी का दी, खाए पिए बे आठ आठ ठैया लड़का वहाँ घूमत खेलत होइहैं। और चली उनके सबके ताई तो बनौबे करी, अब उनका सबका कहाँ आटे? भला बतावले जहाँ चार पाँच छह मनई का खाना बना है, तहाँ 20-22 मनई जो होइ जइहैं, तो उनका खाना कहूँ अटी? तौने पे लड़के टठिया टठिया भाई खाती बहिनी हरियो। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो बताओ जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।